बड़ी दिन के बाद अंडा मिला दादा, इतना तेज से अंडा उबालल खाए में लगा रहे कि काव कही। आज मन भर के खाबे आज तो हम। अंडवा तो एकदम लाल लाल ताजा अंडवा है। अरे बहुत निक, उबाल के खाई कि आमलेट बनाई के खाई? एक काम करी थे, ला उबाल के भी खाई ली और आज रख दे, कल आमलेट और रोटी, भुजिया बनाई अंडा के और रोटी गरम गरम बनाई, 8-10 रोटी तो खाबे। अरे दादा, बहुत नीक लागत है अंडा। अंडा तो हमार परान जान है, इतना नीक लागत है अंडा कि हम काव कही। अब बढ़िया तनी नून लियाई, नून लगाई के बढ़िया से खाई। मजा आई गवा। अंडा मिल गवा तो ऐसा लागत है कि का पाए गए हम। नूनवा के सथवा खाई तो और मजा आवत है। उबाल ले बढ़िया से, बिच्चे चाकू से काट लो, बोर बोर के आराम से खाओ। अंडवा खाई लो तो कितने पदास निकलता हमार कि काव कही। अब चाहे पदास आए, चाहे जो ना आए, हम तो अंडवा खाबे बढ़िया से। कैरेट अंडा 30 ठो रहत है, आज एक काम करी, आज 15 ठो खाई ली अपन, जोन बची काल खाबे। अब एक ठो सोझे मुँह में ला तोली डाल ली, खाते खाते अपन जोन काम धंधा कर डारी। अरे गो दादा, मने टेम। अरे दादा, बचाओ दादा। अरे रे, जल्दी आ रे, बतार कटी ना रे के। अरे दादा रे, बकटे मंटवा टको रे, जल्दी निकल रे बारवा। क्या हुआ मम्मी जी, कितना तेज से चिल्ला रही हैं आप? मम्मी जी, ये कौन भाषा है? ये कौन भाषा है मम्मी जी? अच्छा वाला भाषा बोलिए, आप जैसे बोलती हो वैसे बोलिए, ये कहाँ से नया भाषा लेके आई हो? कर रही हैं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा, अच्छे से बोलिए। बतार काटी, मंडा अंडा बंडा गोती में अटका कट्टा। मम्मी जी, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा, आप क्या कहना चाहती हैं? अच्छे से बोलिए, आपको क्या प्रॉब्लम है? हम अंडा के मुंह में अटक गए रे, बतार काटे, तेका नहीं बिलगाता है। मम्मी जी, आप अंडे के मुंह में अटक गई? अंडा आपके मुंह में अटकेगा कि आप अंडे के मुंह में अटकेंगी? ये क्या आपको उल्टा सीधा बोल रही हैं? ए, बतार काटी नहीं के, हमार मतलब भी है कुकरिनिया रे, हमरे मुंह में अंडा अटक गवा, कौनो में टोक टाक के अटक नहीं तो मर जाबे। किसने कहा था आपको एक साथ इतने सारे अंडे खाने के लिए? कोई इतना सारा अंडा खाता है एक साथ तो अटकेगा नहीं तो क्या होगा? अरे बहनी, अब ना खाबे दादा, अब खेत गन। अरे अटका कटे, हमार कैसे निकली? मरी जाए थे दादा रे। ए, निकाल रे, हमार गटैया से अंडा अटका रे, मरी जाए तो सांस ना ले पाई थे।